हेलो, का बात करे यार? अरे हम कहत ही तू यार हाथ काट के रखा, गला हम सारे काटत ही। बुसट हमार एकदम झकास रहे के चाही। अरे यार, अब झकास का मतलब रुका त बतावत ही। देखा सूंघा। मास्टर। हाँ भैया। काल कैसे मच्छरदानी सिया यार? का भा यार? दुई मच्छर घुसुर गिरन, एकवा लोकेशन लेत रहन, एकवा सुई लगावत रहन। आज हम लेटो होइ जाबे। ए गुनगुन के अम्मा, अरे कैंची इंची टेप लइके आवा, हुआँ दुकानी पलरी भी काम बा। घर हम घुसुर जाबू, निकले के नाम ही न लेबू। है ना ले, एक बात पहले बतावा। का हो? हुआँ दुकाने जाते टेलराई करे कि पलरी बिनाए? का मतलब? आ तू ऐसन कहते बाटे तो पलरी भी काम बा। अरे पलरी भी काम का मतलब आ कपड़ा ज्यादा सिए का है, तोहार जबान ज्यादा चले लागी है। कहाँ चलत बिया ज्यादा? हाँ बताई दी, अगर ज्यादा चले ना तो कैंचिया से ना सेटअप करे जानी थे। ज्यादा ना बोला, ठीक बा? और सुना एक बात पहले। हाँ। आज के जितना कमाई होए, हाँ, हमरे मोबाइल में रिचार्ज करवा दे, खतम होइ गया बा। मतलब अबे दुकानी पे ना पहुँचे, रिचार्ज कराए दी तोहार मोबाइल में, आए? 2 दिन होइ गए खतम भए, अम्मी से बतलान ना आई अपने हम। अम्मी से बतलान हुआ चाहे ना हुआ, तू हुआ चला घरे घरे पिछाल बतला। को दिन तू सुने है का? अरे सुने होई कि ना सुने होई, बस नाम रहत तोहका सब जनी के कि अम्मी से बतलाई के है, दीदी से बतलाई के है, ओकरे बाद हमार लगाए लेबू सास बहू के सीरियल, उहे पिचाल देखबू। तोरे घर झगड़ा भए एको दिन? झगड़ा होए तब हमसे होत यह और कैसी होए? तोसे होत बा, तू ऐसे कमवा करत है तबे तोसे होते बा। कौन काम करी थे? एको कमाई हमका देत है, लाइके वही अम्मी पापा के दे देत है अपने। एक बात बताई, अम्मी पापा का नाम तो जिन लियो, बताए देत ही। देते ना? अम्मी पापा के ना दी तो के का देई पाई, वो तोहका देई लाई के? का हुआ हमका दे ना सकते का? हाँ, तो जितना तोहका आवश्यकता है उतना पैसा मिलत है, बाकी सब अम्मी पापा के देब। अच्छा, अम्मी पापा के देबे? हमरे के मोबाइल में रिचार्ज करा दे बस। रिचार्ज तो ना होए, अब ओका मोबाइलिया लोढ़ा से खून ही डाउ, ओका एक एक टुकड़ा ना पाउबू। तू खून डाउ, हम यो जान ले हाँ। सुबेरे सुबेरे ये दुकान जाए लागी कचकचा, बस दिन सारा खराब जाए हमारे। बहुत कचकचाई थे की? हेलो, का बात करे यार? अरे हम कहत ही तू यार हाथ काट के रखा, गला हम सारे काटत ही। हाँ जाए ना दे बिल्कुल। ठीक है। कहो भाई। हाँ। ई कावा करता तू? कावा करता ही हम यार? के के हाथ और गला काटे के बात करता है? अरे यार, हाथ गला हम यार, असल में दुकनिया करे ही जवन। कपड़ा काटत है का? हाँ यार, ओ का हुआ झाँकत ह जाए के? ओ यार, डेराइ गेन भाई, हम सोचन कतली है तू। अरे बुलावा हिया यार उनका। हिया उबिया यार। का भा? वो तो हाथ गोड़ काटे कहता है। गला काटे। अरे यार, दर्जी है। दर्जी है? हाँ, आवा निकर के। यार, मारा झंड कह दे, हम जानी हाथ गोड़ काटे वाले हैं ना ये। अरे यार, ये पागल है का? पता नहीं। अरे, वो हमरे चेलवा यार हुआँ फोन करे रहन है, वो हाथ काटे जानत है, गला काटे ना जानत। हम ही टेलर। अच्छा, टेलर। हाँ, गला जाए हम काट देबै। यार, तोका इस तरह फोन में बतिया के चाही? अरे, तो रोड आ, हम बतलात जात ही, का करी हम? तो हमरे सबके लगे खड़ा होके बतिया के रहन ना। अरे, लगा ना यार, अभी फोनवा याद बतलाब कहाँ? मतलब जात रहा तो आगे जाके ना बतिया सकत, लौट के आके हियाँ बतलाए के रहन तोका। अरे यार, फोन आइए जहाँ वहीं बतला, तू बतावत हा। तू जा यार, हियाँ से जा दाएँ, बोलता अचानक में यार, चौंक जात, भक। आ तोका बतावा, इस तरह डरा के चाहिए यार। का करी यार, जब कहता हाथ गोड़ काटे। चला। भागी ना हम। चला। बताओ, बताओ, हाथ गोड़ कटवाओ भाई। अरे मास्टर जी उबिया ले हैं, उन्हें ना, इस तो कस्टमर बार बार फोन करत रही हैं। ले, उठौबे न करब हम। कह ना करबे तू, हम काटिन दियो करब। का चेला? हाँ मास्टर, आइए। आइए, कहाँ बाटे नो यार, जेका बरे फोनवा कर रहा है? आवे में लेट कर दिया मास्टर, वो चला गए। यार, इस तरह काम करबे तो कई दिन दुकान चले, तू बात करता है, रोक के रखे के चाही। का करी हम, तू ही न समय से उबे तो बिगड़बे हमका। अरे, घरे बहुत झगड़ा भा मेहरारू से। खोपड़ी अंते खराब करे रहबे, उबे गुस्सा हमरे ऊपर उतारबे। गरम बा करही तेल डाल रजऊ, आवा मछरी बनावा तनी खाला रजऊ। अरे राम रे। का भा? कुछ ना मास्टर, का बताई, फोन आवत रहा ना, प्रेसवा छुआ लिही। अरे प्रेसवा छुआ लिहू तो तोहका ना समझ में आवत है फोन और प्रेस। का करी, कस्टमर जो बिया ले हैं, का करी? स्विच ऑफ कइ दिया। आपन नंबर देबे न करबे, हमरे बांट देबे कुल। अरे चला जाए दे यार, मान ले दो चार ठी दाना दूना रहन हुई, साफ होइ जइहैं। साफ ना, हमका लागत चटकी धरावे परे अब। अरे टेंशन न ले यार, हम धई देब चटकी यार, हम तेज अही। ये करबे करबे तू, और चला कुछ नहीं। दिमाग से काम करा। पहले हम एक स्विच ऑफ करी, बताई। ई बतावा। हाँ मास्टर। वो जौन काल जौन आटे वो कपड़वा से रहवा गा है। हाँ। ओके पैसो दीस कि नाय? पैसा तो ना दीस हमका। यार, आजकल सब कस्टमर की एक आदत यह खराब लागत। कौन? अरे काम पड़त कहिहैं मास्टर बस्सी दे, बस सुबेरन लाइके दे, बस सुबेरे सोए वाला रहे दोपहर, तबो न देइहैं लाइके। हाँ, तोरे साथे ऐसे न होए चाहिए। चेला हो। हाँ मास्टर। अरे काम बहुत जल्दी जल्दी करे जा, बहुत जान ला अपने पास काम आ गया है। हाँ मास्टर, हो गया काम। मास्टर। हाँ भैया। काल कैसे मच्छरदानी सिया यार? का भा यार? दुई मच्छर घुसुर गिरन, एकवा लोकेशन लेत रहन, एकवा सुई लगावत रहन। का बात करा यार, अब देखा मच्छरदानी अगर हमरे हियाँ सियौया भाई। तो? तब का यार, अब चारों तरफ अगर पैक कर देबे, तो जौन आटे तोहार सांस फूले, यही बिना भैया इतना बिलोक्का हम खोले रही थे। कल का कौनो दुर्घटना भय, तो आइके हमरन लगे फाट पर गया। तोका लागत हम सांस का मरीज है का? अरे मरीज हम नाय कहत यार, मान ले चारों तरफ से बंद रहा यार, फूले लाग तो दिक्कत होए ना, इतना खोले रही थे यार, दिक्कत तुहूँ के ना होए। वो हम झेल ले, तू एक पहले सिया पूरा। ऐसा करा यार, रख दे भैया, सुबेरे आके लइ जाया, काम ज्यादा है। पैसवा तो काल नगद ले ले आया। अरे तो काल काम कर दी रहे यार, फिर कल काम कर दी, फिर दे यार। तो आज जौन मच्छरवा आई है, वो पूरा फिर लोकेशन लेत रही है चार वर्गीय। अरे तो यार लोकेशन लेत रही है तो यार रजाई लपेट ले, हाँ। एक सीधा शाम तक ले जा। ठीक है, ठीक है, जा भैया। हाँ, ना फिर ना आओ तो पहुँचवा जा, फोन करब। ठीक है। का तू लखत है यार, काम करा जल्दी जल्दी। करता ही। जीव भी आ गया, एक से एक कस्टमर आ गई है, दिमाग जान ला झंड कई देत हैं। मास्टर हो। हाँ। तू अब ज्यादा गरमाए लाग है। अरे यार, हम ना गरमात, तोहार प्रेस गरमात है, तोहका इतना पता होए के चाहिए। प्रेस गरमात है हमार। है तेरी की। का मास्टर? का? लाइटिया चली गई यार। अरे यार, ढंग से बोला करा, हम कहीं का होगा? मास्टर जय राम। जय राम भैया। मास्टर, बुसक लाई, मतलब नाप ले लेतो। अरे यार, बिल्कुल यार, हम ही बिना बैठे यही यार। हाँ। अगवा आवा। और सब बढ़िया है ना? हाँ, एकदम बढ़िया है। इतने तो लंबा रहे? हाँ, इतने लंबा रहे। चला मान ला 27। हाँ। तू यार मास्टर नाप लेता है, गले लागत है। अरे भैया नाप लेता ही, काहे खराब लागत है यार? 37। हाँ। का तू झांके लागत है यार? जब केहू के नाप ले लागत तो दड़दड़ाई चला हो गया। अरे तब का बा मास्टर, मान ला इहो सीखे चाहत होई तब। का सीखे चाहत होई यार? ऐसे उस दिन ओकर गजोधरा के मेहरारू के नाप लेत रहे तो चला आए दड़दड़ा। तबे साले तहार आदत तो बहुत खराब है मास्टर। माँ बुसट हियाँ भी रहे के चाहिए। बिल्कुल यार, हियाँ भी रहे ना। हाँ। बुसट रहे कि बाही? बाही, बाही। अच्छा ठीक है, यानी पिछुआ से घूमा कहेगा तोहार कलरवो नाप दी। ए, देखाते ना, ना उल्टा नपवावत है यार। तू यार मास्टर। चला ठीक है, 16 है, 27 है, 32 है, फिट। वो सब लिख देना तो गड़बड़ाई गई। नहीं, मेमोरी बहुत तेज ही है। कहा थी मास्टर? हाँ। बुसट हमार एकदम झकास रहे के चाहिए। अरे यार, अब झकास का मतलब रुकत बतावत ही। देखा सूंघा। अरे यार मास्टर, ना कहते झकास। का हो यार? अरे एकदम बढ़िया मस्त से आ, ओका कहत ही। अरे यार, हम कही तू झकास के बात करता है यार। हम तो कहे हमरे मास्टर के दिमाग फिर गए, पगलाई गए। तोहका कह दिन चेला फालतू बोले ना। ए, पगला गया, इनका बोला दिमाग ना काम करे, सुई में धागा डावत डावत। सुई के धागा के बात ना न भैया, सुबेरे निकली थे यार, मेहरारू इतना बात सुनाइ के भेजत, का करी अब बतावा। तो का करे बियाह कइले, छोड़ दे मेहरारू। नाहीं, ऐसे जिन करा यार, बाल बच्चेदार आदमी भाई, बियाह करब जरूरी रहत। कब देबे मास्टर फिर बुसटवा हमार? कल आइके ले ले। चला ठीक है, चलते ही फिर हम। हाँ, ठीक है। मास्टर। हाँ। देखा प्रेसवा गरम भा कि नाहीं? नहीं, ओका तुहिन चेक कर सकत है, ओकर गुण तोहरेन पास है। एक दाँय चेक करे ही, अबे तक भोगत है, एक दाँय चेक कर लेते हाँ, तो भोगा रखा, हम ना चेक करब, हमार जौन काम आ उहे करब। ए गुनगुन के अम्मा। का भा? का भा, का ले, एक दिन कमाही बाटे, बाकी उधार है। बस ये इतना मिला, हाँ? हाँ, तो और का लेबू भैया, और सब उधार है, अगले दिन मिले। तो कह रहे हम मोबाइल में रिचार्ज करावे के बा, इतने में तो होबो ना करे। जब कह दिन मोबाइल के रिचार्ज ना होए तो ना होए। कैसे ना होए? होए तो होए बस। हाँ, तो जा कराई ले। तो काहे ले ले हा फिर? हाँ, तो कराई ले, देखी कहाँ से कराई ले तू। अच्छा, ना कराउब द्या। ना करावे वाली बात नाई बा। तो आज मोबाइलिया लइके लोढ़ा जाउब कूच एक आध दिन। पौबे तब कूचबे न, हम तोका देखाऊ भी ना देब, तो लेबे कैसे? हाँ, देखाऊ, ओका हम फोड़ित, भिया नहीं फोड़ित, टेंशन जिन ले। अच्छा, ला दे, पैसवा रख दी। नहीं, पैसा वैसा ना मिले। हियाँ पहले पानी दाना लाइके दे के चाही, तो मोबाइल के रिचार्ज पूछे बैठी बाटी। सोचे तो ला दी पनिया, मगर तू छोड़ ले हथवा से पैसवा, अब तो और ना मन कहत बा लावे के। हाँ, तो रहे दे, कौनो जरूरत ना है ना, हम जाके लइ लेत ही।